गुरुजी, अब तू ही जब राखो तो भले हम यह धरती पर रह जाई, नाहीं तो हमें कौनो रास्ता बिलगात नाहीं है गुरुजी। तोहरा कुल चली, अब तू ही जब हाथ धइ देतो तो हमार कल्याण होइ जात गुरुजी। अरे नाहीं लेदू भइया, ई कौनी मेर बतुआत हो तू? उठा, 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 ठाड़ हुआ, आपन समस्या बताओ हम्मे, अगर हमरे करे लायक कुछ होई तो हम तत्काल करब। यह मेर न बोलो गुरुजी, खाली तोहरन बस के बात होई, बाकी यह धरती पर केहू हमार मदद नाहीं कर सकत, तू ही कर सकत हो। जब तक तू हाँ नाहीं कह देबो, तब तक तोहार गोड़ छोड़ब ना, यही गोड़ पकड़न पकड़े हम प्राण त्याग देब गुरुजी। पहिले हाँ कहा। ऐसे कैसे हाँ कह दिया लेदू भइया? पहिले तू ठाड़ होई के आपन समस्या बताओ, अगर हमरे करे लायक भय तो तत्काल वो काम हम कह दिया, अभी हाँ नाहीं वाला कौनो सवाल ही नाहीं उठत। मने तुहें यक्कह क्लास में 3 साल पढ़ाए बाटेन भइया, ओकरे बाद तोहार काम हम न करब। चलो ठाड़ हुआ, ठाड़ हुआ, बताओ हमें कि तुहें का तकलीफ है। उहै तो बतिया बाझी बाय गुरुजी, जौनिया क्लासवा में हम लगातार 3 साल फेल भएन है, वही में तू हमें पास कर दियो। तू कलम चला देबो तो पक्का है पास होइ जाब हम, और पास होते हमार ब्याह होइ जाई गुरुजी। देख लियो कितना उमिर होइ गए बाय, हमरे उमिर के लड़के बच्चे लड़का खिलावे लागे, हमार बार दाढ़ी पाके के शुरू होइ गए है, मेहररुआ मिले के रोजी नाहीं होत बाय। अब तू ही कह सकत हो, तू हमें पास कर दियो, फट दे तुरंत हम घोड़ी चढ़ जाब, तुरंत गुरुजी। लड़किनिया बिना पास भये बियाहवा करे के राजी नाहीं होई। यह कर यक्कै राह है, तू ही खाली कह सकत हो, यही नाते हम तोहरे लगे आयन है। पास कर दियो गुरुजी, पास कर दियो हमें। यही में पास के जान लियो, हम जिंदगी के पूरे क्लास में पास होइ जाब। ई कैसे होइ पाई लेदू भइया? ऐसे कपिया में लिखे पढ़े होबो तो अपना पास होइ जाबो, वमहन हम नाहीं चूकब। बाकी अब जब कुछ तू लिखता ही नाहीं हो 2 साल से लगातार है, तो कैसे मने सादी कपिया पर तुहें पास कर दिया? नाहीं भइया, ना, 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 ई ना कह मिली। जैसे समझाओ बात का, तुहें तो खाली मेहरारू मिले के नाते तू रोवत गावत बैठे हो, लेकिन जब हम कहूँ आइ गएन फेर में, तो हमार नौकरी चाकरी कुल चली जाई, हम सड़क पर आइ जाब, बुढ़ापा चौपट होइ जाई हमार। यह चीज का तू समझाओ, तुहें मेहरारू देवावे खातिर हम अपने वसूल नियम कायदा से गद्दारी नाहीं कर सकित। तू कुछ और रास्ता इख्तियार कर लो भइया। जब हम लिखन पढ़े होई तो तोहरे लगे का करे आइत गुरुजी, अनटैनी बतुआत हो बिला जरूरत का। दूसरी चीज, जैसे तू आपन जिंदगी पार कर चुका हो, अब 60 साल पहुँचे वाले बाटे हो, अब तू का करबो नौकरी चाकरी? आखिर हमें खातिर इतना नहीं कर सकते हो तू, हैं? पूरा 3 साल तोहार हम सेवा किहन है, जवन कहो तवन तेस कर डारन है। अब अभी अहमियत ना करो, हमारो कुछ तू देखो। खाली तोहरन लिखे हमार बियाहवा होई, बाकी केहू कहे ना होई। मान लियो गुरुजी, मान लियो, ना तोहार नाम लइका हम जाब रेलवे के पटरी कूद पड़ब अब्बे। देखो सारे बहला के, मैं सारे तुअर बियाह करावे के चक्कर में हम आपन गंवाई देई, आय? तू तो अबहीं जवान जहिल बाटे, कुछ ना कुछ रास्ता इख्तियार कर लेबे। हम यह बुढ़ापा में कहाँ जाब? या गिलासा पानी बिना मर जाब ससुर, जो नौकरिया ना रही। हम भइया तुहें जबरदस्ती पास नाहीं कर सकित। तुहें पास फेल जवन कुछ हुए रहा तवन अब होइ चुका हौ। लिखे होबो पास होइ जाबो, ना लिखे होबो तो हम भइया जबरदस्ती पास न कर पाइब। का खत्ती चाहे तू गोड़ पकड़ो चाहे पकड़ो मूड़। हमें बागी हुए मजबूर न करो गुरुजी, अबहूँ तुमसे हम मोहब्बत के साथे कहित है। जाओ जैसा सीजन में हमार बियाह फाइनल ना भय, तब रामो राम कसम किरिया खाए कहित है हम हथियार उठाए लेब। अब जाए गुरुजी हमें पढ़ाइन है, पहिले वनही के निपटाइब, का बताए देइत है। अच्छा, तो पहिले ठाड़ होइ जा, ओकरे बाद तोसे हम बतकही करी। ना, ना, जब तक तू हाँ न कह देबो, हम ठाड़ न होब, कौनो कर्मे न ठाड़ होब, न तोहार गोड़ छोड़ब। पहिले तू हाँ कहो, ओकरे बादे कुछ बात बनी। ये सार केकर मुँह देख के हम चला रहन सबेरे सबेरे, ई सार बहल्ला भेटाई गए एकदम, मारे दिन का ऐसी तैसी के है डारत बाय। भइया रे, जब तुअर पढ़ाई लिखाई का दिन रहा, तब तक त युवा नेता बना घूमत रहिस, यहाँ वहाँ नेताजी के भाषण रैली में हियाँ दरी बिछावत रहिस, तब तोका कै दाईं हम डांटन समझाएन, त एक्कौ मानिस रहा हमार बतिया? तब अब ई पढ़ाई लिखाई के जुग जमाना चलत बा भइया हमार, यमहन जे पढ़ी लिखी कायदे से तेई केथू करम लायक होई, बाकी सब ऐसा घूर गोड़न रही हैं। जब तू घूर गोड़न बन गयो तब महन हम कुछ नाहीं कर सकित, हमार गोड़ छोड़ दियो तू लेदू। नाहीं अब्बे हमरे जब पितकुआ लाग गए तब ठीक खाई भरना का बताए जाइत है। अब ठीक है चाहे बेठीक है गुरुजी, हम कुछ नाहीं जानित है। बियहवा न होई तब वैसे हमार जिंदगी अकारथ है, कत्थू करम लायक न रह जाब। तब एसे नीक तुहैं जवन कुछ करे क होय कइ डारो। मान जाओ तू बाप दाखिल हो, हमार गुरु हो, जब तोहरन हाथ में हमार जीव जिंदगी बाय, तब आखिर काहे इतना गोड़ धराई करावत बाटे तू हमसे? ई दुनिया के तू कापी पुर्जा देख के, लिखाई पढ़ाई देख के पास करत हो, एक जने का ऐसे ही चला जाए दियो हद भय नहीं के, आय? पूरा दसन साल तोहे हम पानी भर भर पियाए हन, गोड़ मीजन, मूड़ मीजन तोहार। अब इतना तो बनत है कि कुछ नाहीं करबो तू हमें खरती। जवन तैं चाहत ही तवन ना कइ मिली भइया, तोका पास कइ के मेहरारू देवावे के चक्कर में हमार मेहररुआ हमें छोड़ के चली जाई। सारे काहे नाहीं समझे के तैयार है? अरे केउ हुआ तब आओ, हमें ऐसे पीछा छुड़ाओ। मैं एकदम तबाह के, हमें लेट होत है स्कूल खरती। केउ हाउ गौवा मा, आओ भइया। तोहार चौथी अवस्था चलत है, तू मेहरारू का करबो गुरुजी? आय, हमें खरती कही तो कि पितको अपना लगवायो गुरुजी। जब तोहरन कहे हुए खाए, तो चाहे एका तू सुख से करबो, चाहे करबो जोर जबरदस्ती, हम करवाए तो रहब, एका जाने रहो। आज कहूँ केहू कहे तोहे न छोड़ब, और जे बीचे में पड़ा, तेका यही लगाए रे मार डारब यही, हम रड़ापा न खियाइब, न खियाइब, न खियाइब। मने एक ठो बित्ता भरे कागज दिए खरती इतना देर से इनके गोड़ पकड़े वाला है, नहीं समझे नहीं आवत है। आखिर जब वही कागजा खरती हमार बियाहवा रुका बाय, तब कराए दियो, आय, कराए देबो तो उपकार न रही तोहार हमरे ऊपर, उमिरिया भर एहसान रही, जहाँ कहबो जस कहबो तस करब हम। लेकिन हमार इतना तू कहा मान लियो गुरुजी, बस जान लियो हमार बैकुंठ होइ जाई। लेदू भइया, हम रिसिमा नाई बोलित है, तू समझे के प्रयास करो। जैसा जवानी में 40-50 साल तक मेहरारू ना रहे, तबो गर्ज घुसुक जात है कौनो न कौनो जतन। बकिल बुढ़ापवा में बिना मेहररुआ के एक्कहु घंटा न निबही, मौत होइ जाई हमार बैठे बैठे। सारे समझे के प्रयास करत है, गोड़वा छोड़ के ठाड़ होइ जा। आज हम पढ़ाई आई, ओकरे बाद तोर कुछ न कुछ राह हम निकारब। गारंटी नाई लेते, लेकिन भइया कुछ रास्ता तोहार हम बनाई। अबही तू हमें जाए देव, डिप्टी साहब स्कूलो में आवे कहे बाटे ना, अब बहुत गलत होइ जाई हमरे साथे। अरे लेदू भइया, काहे गुरुजी का तंग किहे हो भइया? ठाड़ हो जाओ, ठाड़ हो जाओ, उनका गोड़ छोड़ दियो। हमें बताओ, हमें बताओ का तकलीफ तुहा है, तू गुरुजी का काहे इतना देर से रोके बाटे हो? हाँ, बताओ, हम तोहार समस्या दूर कर देब भइया, तू बिल्कुल परेशान न हो, बिल्कुल निशा खातिर होइके हमरे समाने आपन समस्या रखो, बोलो हमसे। तोहरे कहे कुछु न होई ददई, ना हम तोहरे लगा ना आए होइत। ई सारा माजरा इनहीं गुरुजी के हाथ में है काका, न समझाए दियो, हमार साथ दे दिए, हमार भला कइ दिए। नाहीं लेदू अब यह धरती पर न रह जइहैं, आज ही कसम किरिया खाए तब चले हैं घर से। अरे तो बतइबे तो सारे कि का तकलीफ है तोका, बिना जाने बूझे का कह दिया हमरे सब। बोल गुरुजी, आपै बताइ दियो का तकलीफ है लेदू भइया का, काहे आपके रास्ता रोके ठाड़ बाटे है, बताओ। रे का बताई चिरौंजी बाबू, ई सार कहत है कि हम्मै पास कइ दियो जौने हमार बियाह होइ जाए। अरे तो वोमहन कवन गलत कहत बा उ बेचारा? जैसे जब पासै हुए खती ओकर बियाहवा लटका बाय, उ तोहरन हाथे हुए खे, तब पास कइ दियो गुरुजी। आखिर एकर बेचारे घर बस जाई तो तोहार कुछ नुकसान थोड़ा होइ जाई। पास कइ दियो, गाँव का लड़िका हुए, कौनो परजवार के थोड़ा हुए। यतना तुहैं अपने मनन कइ दिए चाही। यही यतनी बाती खती बताओ, 1.5-2 घंटा से तोहार गोड़ पकड़े वाला बा लड़िका। अब वो छोटो नाई है, 20-21 साल उमिर होइ गए बा, तब आखिर का करन, तुहैं का दिक्कत है? गजब बतुआने पेलई बाबू तू। अरे कपिया में कुछ लिखतै ना है ससुरिया, करिया अच्छर भैंस बराबर बाटे, आपन नाव सुद्धे लिख नाई पावत है, तब ऐसा शादी कपिया पास कइ दे, हम आपन नौकरी बझाइ देई? ई ना होइ पाई हमसे, जौन कहे तौन साफ, चाहे इनका बियाह हुए चाहे ना हुए, ओकर हमार कौनो ठेकेदारी नाई बाय। चलित बाय, कापी देखब खोल के, लिखे पढ़े होइहैं, तत्काल पास कइ दिया बन है। एकरे अलावा अगर कहो हम गलत काम करी, तो भइया ना कइ पाई, साफ कहना, सुखी रहना। हमरे मेहरारू लड़के बाटे, और वही तनखहिया के वजह से हम जिंदा बाटेन। वह तनखहिया महीने दिन जब घरे न लइके जाब, तो हमार लड़के हमें गिलासा पानी नाई दिहैं। मेहररुआ तो हमें कुछ खाना पानी नाई देई, हम बिना मौत के मर जाब पेलई बाबू, तू समझे तैयार नाई है कुछ। ई तब गजब के आफत बाझ गए गुरुजी। दरियगव लागत है, पितकोपव लागत है, काव कही, काव ना कही, कुछ समझ में नाई आवत है। जैसा गुरुजी, एक बात बताओ हमें, जतना लड़िके स्कूले पढ़े जात हैं आज के जुग जमाना मा, 100 मा 75 खाली बियाहे खातिर स्कूले जात हैं। बाकी उनका कौनो मकसद रहतै नाहीं पढ़ाई लिखाई का, कौनो रकम वह 12वाँ मा पास होइ जाए, कागज पुर्जा मिल जाए, ओकरे बाद जैसे वह बीए एमए में एडमिशन लेहिन, खट देनी बाप महतारी लाख रुपया मोटरसाइकिल माँगे के चालू कइ दियत हैं। तब यका तुहू का समझे के चाही कि लड़कन का बियाह न होए जो हम पास न कइ दियब। यह कुल सोच के थोड़ा दया भाव रखे के चाही मन मा, सहानुभूति पूर्वक विचार करे के चाही। वका कुल करे तैयार नाहीं हो गुरुजी, बताओ ऐसे कैसे गज घसकी लड़कन का? हमने देखो यह बित्ता भरे के कागज खत्ती हमसे एक गोड़ मूड़ कुल धराए लियत है, 3 घंटा से इनसे चिरौरी करित है, माने के तैयार नाहीं है। अब तोहरे सब समझाओ तो भले मान जाए, हम हार चुका हन। एकदम हिम्मत जवाब दिए शुरू कइ देहे बाय। वह बित्ता भरे कागज खत्ती बहुत परिश्रम करे के पड़त है, जानो? चलिए है बित्ता भरे कागज, बित्ता भरे कागज, वही कागजा खत्ती आदमी दिन रात यक कइ दियत है, तब जाए के उ कागज मिलत है लिख पढ़ के। चलिए है बतकही बतुआ भैया, यस है, जवन कहना है हम कह चुका हन, बार बार रिपीट न कइ पाइब। हम बिना कापी मा लिखा पढ़ा देखे तुहैं पास न करब, न करब, न करब। चाहे एका खत्ती तोहार जौन मन होए तवन कइ डारो तू। अब यतनो कठोर न बन जाओ तू गुरुजी, जैसा जब तोहरन केहे हुए खई कमवा, तब दुनियावा का तो तू लिखा पढ़ा देख के पास करत हौ, एक जने का ऐसा घसक जाए दियो, हाँ, कि एकदम कसम किरिया खाए लेहे बाटेउ तू, यह मेर ना करो। लेदू हमरे गाँव का लड़िका हुए, मेहनती है मतलब भरे के, देहिया मा जंगरौ खूब बाय इनके अलियल। अब खाली बियाहवे बिना इनके बगदत बाय, बाकी कुल इनके होई गए बाय चाक चौबंद। तो अब वही खत्ती ना इतना तू परेशान कर डारो, जाओ लिख पढ़ के दे दियो, यनहु काम होइ जाए फारिग। खाली हमरे लिख देहे काम ना होइ पाई इनका तलई भैया, दुनिया बहुत आगे चली गई बा, काहे नाहीं समझे तैयार हो तू? जैसा हम, चलो ठीक है, तोरे सब कहत बाटे, हम लिख पढ़ के इन्हें कागज दे दिया था, लइ जाए, वही खत्ती बगदत तो अपन बनावे, लेकिन वका देहे क बदियो ये बाझ जइहैं। और तब जब बझिहैं, तब बहुत अड़बंगिया बझिहैं, बचे कौनो रास्ता नहीं इनके ठहरी, पूरे इलाका भर में बेइज्जत होइ जइहैं, समझो भैया। ई बात तो तोहार हमरे समझ से बाहर है गुरुजी। मैं जब तू कागजा पुर्जवा लिख के दे देबो, इन्हें पास कइ देबो, तब कहाँ बाझे गुंजाइश रह जाई हो? अरे भैया, दुनिया जौ जौ आगे है। आजकल का लड़की नहीं, अरे कहाँ से बतुआत हो तोहरे सब? वहीं मंडपवा में बैठा पहाड़ा सुने लागत हैं। इनके ससुर के गिनती लिखाई अउते ना है, ये पहाड़ा कैसे सुनाई दे हैं? वहीं रिजेक्ट कइ देई पूरे संसार के सामने, पूरे इलाका भर में सरनाम होइ जइहैं कि इनके पहाड़ा तक नहीं आवत। तब जब ये बेइज्जत होइहैं, तब हमरो साथन साथे बदनामी होई कि कवन गुरु इन्हें पास किस रहा, इनके पहाड़ा तक नहीं आवत। भैया, यस है, हम आज तक इज्जतिया कमानन है, और यह जो माँ को का हम खत्म न कर पाई, साफ सुथरा बात कहे देत है। तो यह सब नीक कहो चाहे कहो बेकार, हम ई काम ना कर पाई। हाँ, ई बात तो तू बहुत पता के बोले है गुरुजी। लेदू भैया, यह मेर कागज लिखाए गज नाई घुसकी। वह पहाड़ा सुने लागत ही कुल लड़किनिया। मैं जब जाओ बियाहवा करावे, अब हुआँ पंडित पुरोहित अब गाँव भरे के सामने तुमसे पहाड़ा पूछ लिहिस, अब ना बताए पायो, तब तो बहुत ज्यादा गाढ़ गुजरी तोहरे ऊपर। तमाम बेइज्जती होई, बियाह गवन बियाह रह जाई, पूरे जवार में तो सरनाम होइ जाबो। अब वहीं जवन एक ठो दू ठो भूले चूके बा देखुआ आ जात हम, आई बंद कर दे हैं एकदम घरे। तब उ जादे गाढ़ पड़ जाई। एका खत्ती कुछ दूसरा रास्ता इख्तियार करो तू। अबहीं हमें कागज लिख के दिए, हमार दिन तिथि फाइनल हुए, ओकरे बाद जब समय आई तब देखा जाई का करे के है, ओकर हमें चिंता नहीं है। जब वही बिना बगदे लागी तब पहाड़ा गंती रटब बैठ के, और का करब, आखिर बियाहवा तब करहिन का बाय। ननसे तोरे सब कहो कि हमें वहीं उ कागज लिख के दे दिए एक बित्ता के, उहे लिखे हमार कुल बेड़ा पार होइ जाई। वाह लियो, जब लेदू कहत है कि वह गंती पहाड़ा कुल रटि डरी हैं, तब अब गुरुजी अब का कह डारो। से तोहरन के है इनका भला हुए है, बाकी यह संसार में क्यों नहीं कह सकत। तो थोड़ा जैसे अब दिमाग ठंड कइ के गुरुजी एक गिलास पानी वानी पी के रिसिमा ना प्रेम से सोचो, तब एकर कुछ राह तो निकाल देबो, हमें भरोसा है पूरा। दुनिया के भला किहो है तो आखिर इनके अंदर कौन कमियाँ बाय गुरुजी? काय डारो, हमार तो कहबी है, हमहू तुमसे बिनती मातरो कहित है, जैसे हमरे तो एक ठो लड़िका बा ससुर बहला करिया अच्छर भैंस बराबर, वहू खरती है कुल रास्ता इख्तियार करे के पड़ा रहा। यही नाते यह मामला के हमें थोड़ा अनुभव बाय। तब अब तू पास कइ दियो, बाकी जवन कुछ होई तवन यह जाने। हाँ गुरुजी, जैसे देख लियो, अब गाँव जवार के बात हुए, कौनो दूर दराज तो नाई बाय। या रंडुआ निर्बसिया ऐसा घूमिहैं टहरिहैं, तो बाकी गउँवा भर के परेशान करिहैं, और तो कुछ करिहैं नाई। हो सकत है तोहरे घर पर इनकर निगाह पड़ जाए, कुछ उटपटांग हरकत करे शुरू कर दिए। तब यह कुल खरस्तक से अगर मुक्ति चाहत हो गुरुजी, तब इन्हें पास कर दियो, पास कर दियो, इनका बेड़ा पार हो जाए। आखिर यही खत्ती जब बगदत है, तब काहे बगदावा जाए? का कही, कुछ समझ में नाई आवत सारे कहिया। ठीक है, चले जो हमें अब चले दियो, देखित है जो कापी में इनके तनिको भर कुछ गुंजाइश होई तो इन्हें पास कर दिया। ठीक है, अब बाकी भाई खाली पास ही करे का हमार जिम्मेदारी है, बाकी हमार कौनो ठेकेदारी नहीं रह जाई। अब हमें चले दियो, होत है विलम्ब, नहीं तो क्यों अधिकारी अधिकारी आइ गए, तब अब हमहू कहिया 50 सवाल का जवाब दिए के पड़ी। ए, गुंजाइश उंजाइश वाला तनिको भर न राख्यो गुरुजी, या लिखे हुए चाहे ना लिखे हुए, कुछ कहे हुए, इन्हें पास करे के या का कही के तब जाओ यहाँ से। ये तब जाए देबो यहाँ से कि यहीं बैठन बैठे हम कह देई, बात बतुआत हो तोहरे सब। जाए दे स्कूल में, पहले देखी तो सही एकदम ये कपिया है इनका कि वह नहीं है। बस गुरुजी, तू कह दिहो तो हमें भरोसा होइ गए। तू जाओ, हमें पास कर दो गुरुजी। आज ही हम कसम किरिया खाए कहित है, तोहार गोड़ धोए धोए पियब हम जिंदगिया भर। जब तक तू जीबो तब तक बिना तोहार गोड़ धोए पी लेहे हम पानी नहीं गरासब।